आज त्योहार है, आज दीपावली है, ये खाता बंद कर, खाता बंद कर। बाबू डंडा लाओ, आज हम इनके बताई थे। हैप्पी दिवाली, हैप्पी दिवाली, हैप्पी दिवाली करे चले रहेंगे। बस 15 मिनट में हम घर से निकल लेबे भैया। वो समझ लियो, सब कपड़ा लत्ता पहिन ले हन, खाना पीना खाए ले हन। अरे हाँ, चला जाए हनुमानगढ़ी के दर्शन कइके आवा जाए अयोध्या। हाँ, बस निकलत हन। हाँ, उनका राजू के लेके मिला हुआँ चौराहा पे। बस हमें 2 मिनट लागे यार पहुँचे हुआँ। ठीक, ठीक। होए गए सबेर, आएगा बहलन के फोन। तूसे हम 50 बार कहेन कि चार पैसा कमाओ, कोनो काम धंधा करो, घर के खर्चा चलाओ, लेकिन नहीं, तुका बस बहलन के साथ घूमे का कह दियो। हमार एक्को दोस्ते बहल्ला नहीं है। एक मित्र है हमरे सरकारी जॉब करत है, एक जने है प्राइवेट लिमिटेड कंपनी में काम करत है। अच्छा, तू काव करत हो? हमहू करबे जौन है, हम पढ़े हन, मोटिवेशनल वीडियो देखे बाटेन कि 10 करोड़पति के साथे रहबो तो 1 करोड़पति तोहू बन जाबो। वो सब पैसा वाला है, हम जहाँ जाई हमें टोका ना करो। हम तुहें बताए देहे हन, जाके तू जरूर खइयाँ से लगाए देबू। हम काम एक ठे अरुआरे हन, बहुत बढ़िया है, तुहें खाए से मतलब है और पहिने से मतलब है, बस जाइत है। रहो, हरदम इनके बात बात निकरा करे। जानित है तू जस करोड़पति बन जाबो, नैहरे से पैसा ना आवे तो घर के खर्चा ना चले। का मरुआरे हैं ये? हाँ राजू भाई, हैं हन हम होटल में पहुँच गए हन, आओ जल्दी से। बहुत गड़बड़ भा, ऐसा नहीं होए के रहा हमरे साथे। का भा भैया, परेशान हो? अरे भैया, का बताई, किसान सम्मान निधि से पैसा आवा रहा 4000 और कट गा। कस के? अरे का बताई भैया, बैंक से फोन आवा, ओटीपी कहिन बताओ, बताए दिहा, किसान सम्मान निधि के 4000 रुपया रही, काट लीन सगरो। अब का करी बताओ? बहुत गड़बड़ भा तोरे साथे। अच्छा, बैंक से के मैनेजर केहे रहे, कौनो लौंडा केहे रहा, के केस रहा मैटर ई? अब फोनवा आवा, अब मैनेजर तो बोला था, कहीं हम मैनेजर बोली थन। हाँ। अब हम बताए दिया भैया, अब वो काट ली। लौंडा रहा कि लौंडिया रही, के रहा? नहीं रही तो लौंडिया। अच्छा। यार, नंबर एक का बिजनेस ये हो गया है। ओटीपी बताओ, पैसा अंदर। चली थन भैया। बढ़िया बिजनेस बा हो। साला एक फोन पे 4000 अंदर। बेरोजगार हन, मेहरारू रोज डांटा करत है, यही ने कमवा कैली हम। अरे यार, 10 मुर्गा फंसाओ, बकात मुर्गा तो फंसबे करे। यहू तो ओटीपी बतौबे करे। हेलो, नमस्ते बाबू। नमस्ते बहनी, और का हाल चाल है? ठीक है बाबू, आपन बताओ। बस बढ़िया है, और गवैया कहाँ है? वह बाबू गवा हैं अपने दोस्तन के साथ घूमे टहले। हे मोर बहनी, उनसे बताए दियो, कह दियो दिन भर बहलौन के नाहीं घूमा ना करें, कुछ काम धंधा करें। अब हमरो हाथ पैर कमजोर होत बाटे। हाँ बाबू, सही कहत हौ। हाँ, और बहनी, दीपावली क अबकी हम तोहरे घरे अउबे, ठीक है? और चूरा मिठाई बाकी तार सब सामान लेके अउबे। अच्छा बाबू। हाँ, और सुनो, तोहरे नाव 2 लाख के एनएफटी करा दे हन, वो कागजो ले अउबे तहार। अरे बाबू, इके सबके कौन जरूरत रहा? देखो बहनी, जब तक आपन पौरुख है, जौन तोहे ताईं कह सकी तो कह दी बटे, बाकी गवैया क हाथे में बा, जौन मन कहे तौन करिहे। और भाई भौजाई केहू तो होते नहीं, अगर तुसे बतौबे भन। हाँ बाबू। हाँ। हाँ, हेलो। हेलो। हाँ जी सर, नमस्कार। नमस्कार भैया, कौन बोल रहे हैं? सर, हम बैंक से बोल रहे हैं सर, आपका एटीएम बंद होने वाला है सर, तो इसको क्या चालू कराना चाहते हैं आप? हाँ, चालू एटीएम हमारा। हाँ, हाँ सर, जैसे अगर आपके नंबर पर एक ओटीपी भेजेंगे, आप उसको हमें बता दीजिए, नहीं तो आपका एटीएम बंद हो जाएगा। नहीं, नहीं, कौन से बैंक से बोल रहे हैं? बैंक से हम, सेंट्रल बैंक से। तो उसका तो मेरा एटीएम चालू है। नहीं सर, वो बंद होने वाला है, आप उसको रिन्यूअल नहीं कराएंगे तो बंद हो जाएगा। हम एक ओटीपी, हाँ, भेज रहे हैं, देखिए गई होगी ओटीपी, बताइए। अरे भाई साहब, एकदम से मूर्ख समझे हो का हमका? नहीं, नहीं सर, मूर्ख की बात नहीं सर, आप पढ़े लिखे आदमी हैं, बता दीजिए। चूतिया समझे हो का, चूतिया आदमी? जिस स्कूल में पढ़ते हो ना, उसमें हम प्रिंसिपल रह चुके हैं, ठीक है? ये सब चुतियापा हमें बता रहे हो जो, हम ये सब जान चुके हैं। अब मैं तेरा बंद कर दे रहा हूँ एटीएम, रख फोन। अरे दुनिया तो होशियार है यार, फिर केहू लगे लगाई रहो। पृथ्वी बीरों से खाली नहीं है, बजरंग बली कब बहुत सुनबो। दीपावली खोपड़ी बाटे। हेलो। हाँ जी सर, नमस्कार। नमस्कार सर। सर, हम बैंक से बोल रहे हैं। आपका खाता बंद होने वाला है, आपके नंबर पर एक ओटीपी भेज रहे हैं, वो आप हमें बता दीजिए ताकि आपका खाता हम चालू कर दें। मेरा खाता बंद होने वाला है? हाँ सर, हाँ सर, नई अपडेट आई है गाइडलाइंस की सरकार की, ओटीपी बता दीजिए आप ताकि आपका अकाउंट चालू रहे। जी। हाँ, ये भेज रहे हैं सर, ये। हाँ सर, छः अंकों की ओटीपी गई होगी, बताइए, थोड़ा जल्दी करिए। अरे जल्दी कैसे करें, हमारा पैसा कट जाएगा, आपको ओटीपी बताएंगे तो। नहीं, नहीं कटेगा सर, आप सिक्योर हाथों में है सर, हम बैंक से आपके बोल रहे हैं। अरे बहुत देखा आपके जैसा बैंक। अरे फोन, बात मत करना फोन। अरे। सर फोन। नहीं, बदतमीजी से बात मत करिए सर, बैंक से बोल रहे हैं, बताइए ओटीपी। बहुत बैंक देखा हमने, फोन रख दे। यार, दुनिया तो होशियार है यार, हमार काम ना लागे। आज के दिने न सुड्ढा है यार। चलो। दुलहिन। हाँ काकी। काव करत हो दुलहिन? अरे काकी, हम कहेन झाल बनाए दी कोयर रखे के ताई। कहाँ गए भैया? है नहीं का? वह गवा है अपने दोस्तन के साथ कहूँ घूमे टहले। अच्छा, अच्छा। दुलहिन। हाँ काकी। एक बात हम तुसे कहब, चाहे तू आज हमसे रिसियाइन जाओ। अरे नाही काकी, कहो, काहे रिसियाए जाबे? थोड़ा उनके लगाम खींच के रखा करो। अरे हमरे नैहरवा मा एक ठोरे लड़का रहा, शादी बियाह भा, मेहरारू रही सीधी, और कौना के एक ठोरे लड़की लेके भाग गा। हाँ। तो का भा काकी, पकड़े नहीं गए? अरे पकड़े गए, हाँ। लेकिन तबले बहुत देर हो चुकी रही। हाँ। दुई गेदहारक बाप बन गा रहा। अच्छा। अब दुलहिन तू आपन यहाँ तो बता दिया, नहीं तो हमें दुनियादारी से कौन लेना देना है। हाँ काकी, और का। लेकिन थोड़ा ध्यान देओ। और हे दुलहिन, दो याड़ी लहसुन दे देती तो चूल्हा पे कढ़ाई चढ़ाए के आए हन। हमरो आदत है, जहाँ बैठ जाइत है, वहीं बैठ जाइत है। अरे बैठो काकी, अब्बे लेहे जाए। अरे नाही दुलहिन नाही, लाओ जल्दी से दे देती हूँ। अच्छा ठीक है, लाई दिया है। एका सब बाद में क्यों खाना दियो, हमें बहुत बिजी आदमी है, हमें बहुत काम है फोन पर। लाओ खाना दियो जल्दी से। खाना। जहाँ रहे वहाँ खाए का नहीं मिला? कहीं भौकाल ना कम हुए। कहाँ रहेन है? दोस्तन के साथ रहो ना। हाँ तो बैठा नहीं रहन, कुछ काम करत हन। और तोहरन जाति करत हन दिन रात दुनिया भर काम करो, जरा जरा दिमाग लगाए रहो वही मा कि कहाँ से पैसा आवे दुई ठी, इनके मुँह ना सोझ रही। वही नैहर बल पे फूला करिहैं, हरदम ताना मारा करिहैं नैहर बल पे कि बाप हमारे से कह दिस, महतारी हमारे से कह दिस। हाँ तो बाप महतारी हमार करे थे तो हम बोली थे, और तोहरे भरोसे रही ना तो हमारी घर में बसर ना होत, दुइयन दिन में लात मार के खेद दिए होते हो। अब तोहार जबान ज्यादा चले लाग है। 5 साल में एक पैसा की हिली नहीं है वो जबान, लेकिन अब कैंची से तेज चलत, कैंची से तेज, वंदे एक्सप्रेस। हाँ, तो वहीं तक उम्मीद रही कि कुछ करबो, लेकिन अब कुछ नहीं करत तो चलत है हमार जुबान। और बाप बाप के ताना ना मारा करो, अच्छा? हमार बाप ना होते ना तो ये घर ना चलते। काव कह दे हैं तोहार बाप? आज का फाइनल करो तू। जिंदगी भर ताना मारे से अच्छा कि आज फाइनल के तू काव किए हैं तोहार बाप? काव काव वही नहीं किहिन है। हाँ, तो वही हम जाना चाहित है ना, काव कह दे हैं घर के ताई भाई? हमार बाप ई घर के ताई जौन जौन कह दिहिन है ना, उ तू पूरी जिंदगी में ना कर पउबो। वही बतिया त हमहूँ कहित हन, कौन चीज आए हम पूरी जिंदगी में नहीं कह सकित? काव कह दे हैं वह? हमार बाप इतना कह दिए हैं ना कि हम गिनाए ना पउबे कि काव काव कर दिए। नहीं, आज गिनाओ, बात फाइनल हुए, आज गिनौबू तू। इतना हम सुन ना पउबे। साले का, हम जैसे बियाह नहीं के हैं नु, वह हमार बियाह के लइगा हैं। खरीद ले हैं एकदम से। काव के हैं बताओ? जब जब ई घर पे मुसीबत आई है ना, हमार बापन साथ दीहिन है। और अगर हम उनसे एक दाईं कह दी ना कि हमका 10, 20, 30, 40 हजार चाहिए ना, तुरंते दे देत हैं, नाही नहीं करत हैं, बस हमार फोन चला जाए बस। और अब की दीपावली में ना हमार बाप 2 लाख एनएससी करत आए हमरे नाम, वो हमरेन काम आए, तोहरेन काम आए, घर के काम आए। हैजा कटऊ, एहसान गिनावे चले हैं ये। अतना अमीर है तोहार बाप? कमाए हैं तो अमीर हैं, तोरे नाईं बहल्लन के साथ घूमत नहीं हैं। साला, बगल में छोरा, गांव में ढिंढोरा, करोड़पति हमार बुढ़उए हैं। एक आध फोन इनहू के कइके देख ली, शायद काम होइ जाए। हम निकाल के खा ली थन। आय हो दादा, कैसे पियवर के चरित्र बा। साला हमें पता ही नहीं रहा हमार बुढ़ऊ करोड़पति हैं। देखो कैसा लाल करीत है, मानो अगर पकड़ियो गयन तो दामाद होई, कुछ कहबे न करिहैं। हाय हो दादा, कैसे पियवा के, केकइ फोन आइ गवा हो? हेलो। हेलो। जी सर, नमस्कार। नमस्कार भैया। सर, हम बैंक से बोल रहे हैं, आपका खाता बंद होने वाला है। आपके नंबर पर एक हम ओटीपी भेज रहे हैं, वो बता दीजिए ताकि आपका अकाउंट चालू रहे। भैया, हमसे कौन गड़बड़ी भई बा हो? हमार खाता तो एकदम चलत बा टनाटन। नहीं, चल रहा है सर, लेकिन वेरिफिकेशन के लिए कॉल किया गया है, आप ओटीपी बता दीजिए। गन्ना वाले बोलत भैया, गन्ना वाले? हाँ, हाँ, वही, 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 वही। भैया हो, हमार गन्ना के पैसा आवत ना बा, मन कैसे ठिकवाबो का? हाँ, तो ओटीपी बता दीजिए सर, गन्ना का पैसा आने लगेगा आपका। अच्छा, अच्छा, ये काम करो भैया, रुको, हम 2 मिनट में केहू से, हम थोड़ा कम पढ़े लिखे हैं, हम केहू से बात कराई तोहर, हैं? अच्छा, थोड़ा जल्दी करिए, हैं? हाँ, हाँ, 10 मिनट बाद करो भैया। गन्ना के सार पैसा हमार मतनी झामत है, अपने सामान सार बेचो, पैसा मिले, झौ अब दिक्कत। हाँ, डराई गओ बुढ़ौना तो। 10 मिनट बाद, 10 मिनट बाद। दुलहिन, ओ दुलहिन, कहाँ गयो दुलहिन? हाँ काकी। का है काकी? ओ दुलहिन, हमें जरा सा भुड़की दे देव तो, हमका चूरा चिरई चढ़ावे के भगवान का। अब की का जनी कुहारिन हमरे हियाँ आइबे नहीं भई, का जनी कौने बात से गुस्साए गए। अच्छा काकी, लेकिन भुड़की तो हम अपने मतलब भर का लाई रहेन। हे दुलहिन, दे देव, हम सौकेरन पूजा करित है, हम पूजा कइ के लाइके तुहें दे देबे। ठीक है काकी, अब्बे हम सौकेरे पूजा कर लेबे तो तुका दे देबे, तो तू ले जाए। ठीक है, ठीक है। कहाँ गए भैया? वह गवा है कहूँ अपने दोस्तन के साथे। दिवाली वाले दिन? हम बताई दिया है बच्ची, तुहिन पछतई हो, हाँ। हेलो। हाँ भैया। हाँ सर, क्या हुआ, कोई मिला आपके आसपास पढ़ा लिखा? हाँ साहब, बस 5 मिनट और। हाँ, दरअसल हम अपने बिटिया के यहाँ जात रहे सामान वामान लइके, दीपावली है आज ना, तो बस पहुँच के अपने बिटिया से हम आपके बात कराइत बाटे। सर, जल्दी करिए, नहीं तो आपका खाता बंद हो जाएगा। अरे नहीं साहब, 2 मिनट और रुक जाओ, बस हम पहुँचे वाले हैं, हम एकदम खींच के जाइत बाटे। ठीक, ठीक। बिटिया से बात करावत बा, ये हमरे घरे आवत बा का? होइ सकत गाँव देश में कहूँ है, हमरे घरे कहाँ आई है? आती त्योहार एक दिन। हे लक्ष्मी माई, आज जगाए दियो, सही आदमी पास लगा बाय। बजरंग बली सहाय हो। बहिनी, हे बहिनी। बाबू, नमस्ते बाबू। नमस्ते। बैठो, हम पानी वानी लाई दे। अरे, अरे, सुनो, सुनो बच्ची। बैठो, हम पानी अरे सुनबू, अरे बहिनी, रुक जा तू पहले, ठीक हमार काम बाटे, देख लियो, बैंक से थोड़े फोन आवा रहा, ओटीपी मांगत बा, पता नहीं कैसे हमार खाता नहीं बंद कर दे। अरे बैठो समधी, तू ऐसन मार एकदम हकासा में रहो। अरे पानी पत्ता पी लो, हाल चाल बताओ। देखो समधी ना, अब बहुत इमरजेंसी काम बा, नहीं तो हमार गन्ना के पैसा ना आए। यही पे थोड़े ओटीपी आउबे बाटे, अब हम कम पढ़ा लिखा बहिनी। अरे जानी थे बड़ा अमीर हो, पर हियाँ तो शांति से बैठ जाओ, बातचीत करो थोड़ा समधिन से। हाँ, और हाल चाल सब बढ़िया है? हाँ, सब बढ़िया है। गन्ना उन्ना कटी गए? हे बजरंग बली, 2 मिनट जल्दी से बीते। ई केकर फोन आवत बा? हेलो? हाँ, कहाँ हो? हाँ, बताओ। जल्दी घरे आओ, रिश्तेदार आवा। अबहीं हम घर से बाहर आवा हन, 1 घंटा लागे हमें आवे में। जहाँ हो, जौन हालत में, तुरंत घर आओ बस। जैसे हम कौनो काम अच्छा करे लागी, तैसे तू दिक्कत करे लागत हो। हम कही था ना, आई था ना। चुपाई मार के तुरंत घर आओ, वरना आज के बाद घरे दिखाए ना पड़े हो। अच्छा, आई ता है। दिक्कत करे लागत यहू। बुढ़ऊ के फोन आवे वाला है, चलो तब तक सुन आई के। बच्ची देखो, हमरे फोन कौनो ओटीपी आवे बाटे और वह बैंक मैनेजर के बता दियो। अरे बाबू रुको, हम चाय ले आई तो फिर ओटीपी ओटीपी बताई थे। अरे बच्ची, तू समझत नहीं, हमार गन्ना के पैसा ना आए भाई, बड़ा नुकसान हो जाए। अरे तुहू समधी का जनी का ओटीपी ओटीपी के पीछे पड़ा हो। अरे तनकी में बात कइले समधिन से। हाँ बताओ, हाल चाल आपन बताओ तू। हमार हाल बढ़िया है, आपन तो बताओ जरा सा। हमहीं इतनी देर से आपन सुनाई दी है। ना, हमार हाल चाल सब बढ़िया बाटे। और गेद गदारे सब ठीक है? हाँ, गेद गदारे तो ठीक है। ई बताओ, दारू पियब छोड़ दी हो कि अबहिनो पियत हो? नाही, कबो काल पी ली, तब थोड़ा तबीयत वबीयत खराब लागत। बहिनी, हे बहिनी, अरे बच्ची, देख लियो जल्दी से हमार ओटीपिया, नहीं तो बड़ी दिक्कत होइ जाए बच्ची। अरे बाबू, चहिया बनाई दिया है। पहले इनसे मोबाइल लेके हमार ओटीपी देखो। लाओ काकी मोबाइल। ले बच्ची। आए गयो तू? हाँ, हाँ, आए गए। कैसे ओटीपी आए बाबू, बताओ। या बैंक मैनेजर फोन करे रहे, कहिन ओटीपी बता दो, नहीं तोहरे खाता बंद हो जाए। अब देखो कौन ओटीपी है। जय राम बाबू। जय जय राम भैया, और का हाल चाल है हो? सब ठीक बा। हाँ, ये एक ठे हमार खाता पे वो आवे बा ना, पैसा गन्ना वाला। हाँ, हम आई था ना। अब कहाँ जाता हो? ज्यादा ना घूमा करो भैया। हाँ यार बाबू, आई तो है ओटीपी। लो, की के पास फोन करके बताओ, कहे लो मिलाओ फोन। आई तो है, हाँ। चुपाई मार के बैठ जाओ, कहूँ नहीं जाए का है। फोन उठाई ना? उठाई तो नहीं ना। फिर से मिलाओ, फिर से मिलाओ। Wrong number, wrong number, wrong number. फिर से काट के मिलाओ बच्ची तो। उठाओ ना बा बच्ची। नहीं बाबू। हे भैया, ओत्ते जाके बतिया ले तो तू, हमार कमवा हो जेबो यार। बाबू लो देखो, हम देखे के आए रॉन्ग नंबर। Hello. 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 बच्ची, एक मिनट शांत करावो, हमें बतिया ले दे। हेलो साहब, लियो हमें बच्ची बतियाओ। हेलो बाबू, की का ओटीपी बतावे का रहा? यही नंबर से फोन आवत रहा? हाँ, यही नंबर हो बहिनी। ई तो इनके नंबर आए। ए जी मंगल भवन अमंगल। अब इनके नंबर आटे चाहे जेकर नंबर आए, यही नंबर आए, 2 घंटा से फोन आवत बाटे और कहिन कि ओटीपी बता दो, नहीं तान खाता बंद हो जाए। अच्छा। हाँ। आज ये खाता ना बंद करिए, पकड़ो बाबू फोन, आज हम इनके खाता बंद कर देवे। तो बैंक मैनेजर के फोन ना है। हमरे बाबू का लूटे चले रहे, हमरे बाबू का लूटे चले रहे। त्योहार के दिन मने खुशी मनावत है। बाबू डंडा लाओ, आज हम इनके बताई थे। हैप्पी दिवाली, हैप्पी दिवाली, हैप्पी दिवाली करे चले रहेंगे। हमरे बाबू का लूटी है ये। अरे रुका, हे बहिनी, हे बहिनी, सुनो, सुनो, सुनो। उनका नंबर हो ना, बैंक मैनेजर का नंबर ना आटे? नाही, इनके नंबर है। ये सार गए ताल बाटे कि अपने बुढ़वा के नहीं छोड़त बाटे। दुल्हन हम चलित है और समधी आ जाओ घरे कबो। बहुत जुग जमाना खराब है, एकदम नालायक हो गया है बच्ची। एक काम करो, लेकिन ज्यादा त्योहार के दिन आटे, आए सही से बोलियो, हाँ, दोनों परानी समझ से रहो। अब जौन होए खोए तो देखा जाए। ठीक है बाबू। हाँ, चली हम। ये का सब लियो, रख लियो। एमे चूरा बा, मिठाई बाटे, और तार जौन अम्मा सामान वामान दे रही, सब बा। ठीक है। ठीक, जाई? ठीक, नमस्ते बाबू। नमस्ते बच्ची। फिर आयो बाबू। हाँ।